बिटिया? नाई, हम लेबे, हाँ, हम लेबे बंदूक तब जाबे। चला घरे देखी, तोरे पापा पास पैसा होए तब तो देवउबे। और रुका, सड़की भागा ना जात है। देखा, अच्छे लड़के यस नाय होते, जिद नाय करते नीक लड़के। हमें चाहिए, हाँ, नाहीं तो बहुत ज्यादा हमें बहकाए देतू जब कही थी तब। अच्छा, हमरे ओरी लखा, हमरे ओरी लखा तो। बिटिया हो, जिद नाय करा जा, जिद बेकार चीज। तोका पढ़ावत हई, लिखावत हई, नीक बुद्धि सिखावत हई। तोरे पापा का देखत यहाँ ना, कम पढ़े रहे तो अच्छी नौकरी नाय पाए, लेकिन हम अपने बिटिया का अफसर बनइबे पढ़ाई लिखाई के। चाची, अरे का देखा, अपने लड़कन का सब चीज दिलवा देती है और एक तू आके हमें कुछ नाहीं दिलवाऊ तू, हाँ नाहीं तो। चाची हरे के पैसा है बच्ची, उनके पापा ज्यादा कमात हैं लड़कन का, तो वह दिवा दे। तोहार पापा थोड़े कमात हैं, लेकिन हम तोरे खेले में नाहीं पैसा खर्च करी, तोरे पढ़ावे लिखावे में रुपया खर्च करी थी, ये लिए, ठीक है ना? तो परेशान ना हुआ, चाची हरे के बात छोड़ा, तोका हम सब कुछ दिलइबे। हम तो ई सोची थी हमार बिटिया रानी पढ़ के अफसर बन जाए, जवन चाहे तवन खरीद ले, हमरे भरोसे ना रहे। ठीक है ना, चला घर का। अच्छा ठीक है अम्मा, जौन होए दिवाई दू, ना होए तो दुखी ना हो, चला घर का। हमार एक्के बिटिया है, कौनो मेर इनका पढ़ावा लिखावा चाही थी, आगे बढ़ावा चाही थी। खिलौना ना देवाए पाइत, लेकिन कापी किताब पेंसिल रबड़ जरूर देवाए देई थी अपने बिट्टी का। हाँ, नहीं तो स्कूले गए रहे, आज पेरेंट्स मीटिंग रही, मिल के आवत है, बहुत अच्छा नंबर लाई ही। रस्ता में बंदूक बिकात रही, जिद्दी आई गई ले खातिर, लेकिन अब रुपया ना लइके गए रहन तो कहाँ से देवा दी? अब जात ही देखब इनके बाबू के लगे होए तो देवइबे, नाहीं तो पढ़े लिखे के चीज लइहे हमार बिट्टी समझदार हियाँ, सबके लड़कन के ताय तारा जिद्दी ना है यहाँ हमार बच्ची, हाँ नहीं तो। कुछ जने बिटियन का नाहीं पढ़ावा चाहते, बेटवन का पढ़ावा चाहत हैं। कहत हैं बिटियन का पढ़ाए कवन फायदा है, जइहें दूसरे के घरे कमाए कमाए जइहें। हम तो कही थी कि पढ़ी लिखी लड़की रोशनी घर की, पढ़े लिखे का बिटियन का जरूर चाही। अगर बिटिया पढ़ ले तो दुई घर संभारत है, और बेटवा पढ़ लेत है तो एके घर देखत है। ये लिए बिटियन के पढ़ब बहुत जरूरी होत। हम तो अपने बिटिया के पढ़ाई लिखाई अफसर बनइबे। कबो कबो घर के हालात ऐसा हो जात है कि का बताई आप सबसे। घरे में हालत डर लागत है कि बहरवे खुश सही, घरम का जाई। यह हाल आजकल हमरे घरे में भय बा। तीन ठो कंजरिन का जनी कौने कंजर खानदान से आई गए हैं। हर घड़ी तीतिर लड़ाए रही हैं। कच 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 कच, हमार सच में जीव भी आइगा है। गउँवा में रही थी, भला घूमत टहरत रही थी, बेशक आन के घर का परपंच करत रही थी, लेकिन हम खुश से रही थी। घरे में हलै के हिम्मत ही नाहीं लेती है। का बताई आपका, अब्बे पहुँचब ना कि एक रफड्डा तैयार रहे। अम्मा हो, वह अपने लड़का के खवाए दी, खाब नाहीं बचा, वह अपने लड़का के दूध पियाए दी, दूध नाहीं बचा। हमार सच में जियो भी आइगा है। यह मना कहत है कि तीनों का बाँटि अलग करी, लेकिन का बताई, कहन आइगा है कि कंगाल से जंजाल अच्छा, तो हमार के होए, अकेले हम यह उमिर में रहि तो ना सकित। बहुत कचान है हमार जीव, का बताई, कहाँ चली जाई। यह उमरिया में नैहरवा वाले नाय पूछते, जवनिया में नैहरवा वाले पूछत रहन, जात रहन तो खेत कटाई दियत रहन उनके, धान लगवाई दियत रहन, गेहूँ ढवाई दियत रहन। अब अपना एक लोटा पानी लइके नाय पीत, तो जब कोई के ऊपर बोझ होइया तो कोई नाय राखा चाहे, चाहे ससुरे के मनई हो चाहे नैहरे के। अब एन्हन का है तो हमरे खेती बाड़ी के धन प्रॉपर्टी के लालच ही पतोहियन का तो करत ही हैं। बाबा तुलसीदास है लिखिगा कि सुर नर मुनि सबके यह रीति, स्वारथ लाग करई सब प्रीति। त पतोहिए बेटउए चाहे लोक लाज से चाहे लालच से करिहें त पतोहिए करिहें। यही मारा इनका राखे, लेकिन इनका कंजरिनियन का कुछ समझ में ना आवत। अम्मा, बड़की जिज्जी का ई सहूर देख ला, हमसे बर्दाश्त नाहीं होत, हम बताई देई थी। दादा, अबे चौखटवा कदम नाई रखेन, शुरू होइगा। यही चीजिया से कचान यही। एक उदाहरण देख ले जा आपस। अब का होइगा भाई, हम घरम ना आई, तोहरे सब का चाहत है? 6 बजे एक कुल्ला चाय पी के बहरियान रहन, 11 बजत है, सोचे चली नहाई धोई, चार कवर खाई, लेकिन तनहन काहे क हम्मे खाए देबे? एक रफड्डा रोज तैयार कइके राखत है, केतना हम समझाई, अब तो हमसे नाय समझाए जात है। अम्मा, एक बात बतावा, तोहसे कही तो तू यह मेर कहा, अब अपने सहूर से बाज ना होती। जैसे हमरे और ललका के बेटवा है, तो हमरे और ललका के लड़िकन का दूध पिए ज्यादा जरूरत ही कि उनके बिटिया 2.5 साल के, 3 साल का है, वो का पियब जरूरी है? हमार लड़के छोट हैं, सलोनिया रोवत रही, हम नाई दिहन, लेकिन वह अपने बिटिया का बड़का गिलासा जवन पंजाब से लाए रहे बुढ़ऊ, वह भरि के दिही, जौने में वह माठा पियत रहे। देखा, उनके बिटिया खाती नाय, तो ये हमारा पियाए होइहैं, लेकिन अतरो नाय पियावे के चाही कि और लड़कवन का ना मिले, और सबके लिए कहाँ से है? चला, अब्बे पूछी थी हम, हम बहुत यह कौआर उआर से कचाई गए ही। कहूँ चली जाई तब्बो अच्छा रहा। तू काहे चली जाबो? हमरन सब चली जाई ना। अरे इतना ना बूढ़ा उनका मूड़े चढ़ावा, हमरे सब पतोहिए यही, समझू? वे पहिले आ रही ते के मतलब नाई होते कि वे मूड़े चढ़ के नचिहैं। अपना बिटिया कुल दूध पियाई दी, हमार बेटवे ना पाए। और बड़े जने और अपना बैठ के जियई ले है दोनों जने, जवन सब्जी बनाए रहन कुल सब्जी चुकी गए, तोरे खाए भर के बा एक कटोरिया। अभी बता, हमार मर्दे न खाए, हम सब न खाई? लड़के हमार नून रोटी खाए के गए हैं स्कूले का, अब अपने बिटिया के परेठा और भुजिया बनाए के दी, एक गिलासा दूध पियाए के पठाई। हम यह पूछा चाही थी कि हमरे सबके यह घर में कौनो हक नाई है? तो तोहरे सभे हुआँ रहत हू तो काव करत हू? बनावत हू तो वही लगते आपन आपन हिगार ला, और का करी? अब हम कोई के हाथ थोड़ो पकड़ सकब कि एतरा ना खा, एतरा ना खा। काल का यह कहे के होइ जाए कि बूढ़ा हमार पेट नापत ही। ए, जब हम बनावत होई तब ना, हमरे सब तो सौतीन रहे तब तक बनाई के खाई के निखराम भई। मने ई कौनो टेम ही आए सोवे का तोहार सबके? एक बार उठी रहू, चाह बनाई के दई के फिर पहुड़ी रहू, तो जब वह बनाई तो वह खाए पी के आपन बगल भई। अब जब तोहरे सब करबू तो तोहरे सबे पबू। अम्मा, हम तो कही थी तू काम बांटी द्या, एक टेम का उनका, एक टेम का हमका। हम दुई जनी आपन एक टेम आराम कर लेब, एक टेम बड़की जिज्जी कर लेंगे, यह सही रहे ना अम्मा? हम तो ई कही थी जैसे हमार और ललका का पटरी रहत है, हमका और ललका का लइके तू अलग हो जा और इनका कई दे अलग। काहे से इनके हमार तोहार कुछु ना मिलते। ये चाहत ही आपन लड़की इंग्लिश मीडियम में पढ़ाई, ये चाहत ही घर में नीक नीक खाई पहिरी और कमाए न धमाए के इनके मर्दे का ना इनका कुछ करे का। हम तो कही थी अम्मा अलगे कई द्याब। चला, यह कुल करे का सोचब। सोचब ना, आजे बोलाए के कहि दा, करइन का काव है? अपने बियाह के बर्तन लइ ले, अलग होइ जाए। एक बोरिया चाउर गोहूँ धइ दा, तब तक तैयारे हुआ था गोहूँ। और चाउर अतरा दिन खइहें, तब अपन लइहें मोल वाल लाई कोटा के खइहें। ये कचकच से तो हमहू सोची थी कि अलगे होइ जाए तब्बो ठीक है। बेचारी उ बनवे खवावे कुल करबो करत है, बेटवा खेती देखत है, तब्बो तोहरे सब का है 10 बजे का उठ के ड्रामा करत हू, इना के साथे उठ जा, बराबर बनवाए ले तो कौनो कमी ना हुआ है। ए बूढ़ा, गोड़ मूड़ तोहार करी, खा पानी के तोहरे पूछी करी, तनी के बा रसोइया में हली जात ही, जब देर अबेर होत है, तो नहीं गुण गावत हूँ। हम तो कही थी तुहूँ अलग हो जावन है साथे। चला अपने बेटवन से पूछ के तब करबे जौन करे के होए। ए अम्मा, बेटवन से ना पूछे के जरूरत ही, हमारा नट्टी तक भरी चुका है, हमहू ना चाही तब मिले साझे रहे का। हम इनके सबका झार ना सुन पाइबे, करबो करी सुनबो करी, हम बड़ी है कौनो छोटी ना है इनके सबसे। यहाँ ये सब हर घड़ी तोहरे लगे चुंगली लेहे खड़ी रहत या तू चरचरात रहत। हमहू चाहित है कि तू इनके सबके होई के रहा या तोहार होई के रहा। हम्मे आपन बिटिया पढ़ावे के, कुछ काबिल बनावे के लिए हम वैसे अलग रहा चाहित है। अब बहुत थक गएन। हमरे बिटिया के दूध पानी खाब मर्दे के सब, बिटिया के पेट झरै लाग नजरिया दियत गई, और मर्दे के सब्जी खाइ ली तो पेट झरै लाग। हम खुदे ना रहबे इनके सबके मिले। नजरियाए से ना झरत है अम्मा, जरूरत से ज्यादा खाए से और पिए से झरत है। बिटिया का बड़कवा गिलास जौन बाबू लाए रहे हुआँ पंजाब से, वह भर के दूध दिही और बड़े जने का कुल निस्ता सब्जी खवाई है चिढ़ के मारा कि ये दुइ जनी नाय बनाए यहाँ तो ये दुइ जनी न पावे जौने। राम बचावे, न जानी कवन कवन अपधुआ लगउबे। आजे हम अलगाए लेबे, जवन घर दुआर देखो बताए दे बूढ़ा। हमरे कउनो घर नाई है तुहे देका, जवन मड़हा धरा है जाओ वहीं में रहो, आपन बिटिया लइ लियो, आपन भतार लइ लियो, जा तोका अपने मर्जी से अलगे। हम बातचीत करत ही ना, हम कहेन जो हम अपने बेटवन से पूछ के बतउबे, त तूका अपना दाई माई बने के कौन जरूरत ही? अलगावा चाहत हू जा अलगाए जा। हाँ, हम मड़हा में गुजारा कइ लेब, तू सब रहा पक्की महल में। जुड़ाई गऊ, बस। अब देखू संझा तक उ अलगाए जरूर ले। और हम तोहे आजो बताए देत ही कि ओकरे अंदर इतना हुन्नर है कि उ मड़हा से पक्का बनाए ले, और तोहरे सबके अंदर इतना आलस है कि पक्का से मड़हा में न चली गऊ तो कहू। जाए दे जा, रेगाही कहे हा, वही का देखी देखा तोहरे सबका टहलबूत होइ जात रहा। अब देखू कैसे हुआत है। प्यार की गली में एक छोटा सा घर बनाएंगे, कलियां ना सही तो उसे कांटों से सजाएंगे। रिमझिम बरसता सावन होगा। वहै किहू, वहै किहू, अलग होइके वहै किहू। केहेन तो केहेन, कवन गलत केहेन? चार झाड़ रोज सुनत रहेन, हियाँ तक का कि बिटिया के खाना तक के तौल तौल मिलत रहा है। एसे अच्छा भा अलग होइ गएन, कम से कम हमार बिट्टी पढ़ लिख के कुछ बन तो जइहैं। ई बात रही ही, हमें तो पता ही नाहीं रहा ई मामला है, नाहीं तो हम कहिए अलग होइ जाइत। जब हमरे एक ठो बिटिया है, ओका हम पढ़ावे लिखावे, खवावे पहिरावे न पउबे, तो यस परिवार लइके हम का करब? नाहीं, हमरे सौ के चढ़ा रहा ना, बिट्टी यहाँ पूछ ले कि दूधे खातिर बाँटी ही, वह बड़के गिलासे से दूध पी ली बच्ची, खाना नाहीं खाए रही, सब्जी तीती रही, नाहीं खाए पावत रही, वही खातिर गई दखिनहा उनसे कही बूढ़ा से, फिर ललका गई झगड़ा की। तब बूढ़ा बरबरात रही कि बेटवन से पूछ के इनका अलगाए दी। हम कहे अलगाए दे, हम अपने बिटिया का पढ़ाउब लिखाउब, अलग रहबे, नून रोटी खाब। हाँ बाबू, जब हम दूध पियत रहेन ना, तब ताती गुस्सा में, बड़की चाची, छोटकी चाची सब गुस्सा होइ जात रही। अम्मा से बार बार लड़ाई करत रही, कहाँ का इनका आगे घरे में चले के, ससुरे जाए के, दूध धाई दा, हमार बिटवे पीहैं। बहुत बहुत झगड़ा भय। एक बार तो अम्मा से मारो पीट करे के तैयार होइ गई रही छोटकी चाची। अरे बेटिया, तू एके चिंता न करा, तू जा स्कूले, हम दिन रात मेहनत मजदूरी करे के परे तो कई डारब, लेकिन तुहका पढ़ाइब लिखाइब। जब हमरे एक ठो बिटिवे है, तो हम वहू का न पढ़ाइब लिखाइब, वहू का अच्छा न खवाइब पहिराइब? हाँ बाबू, हम भी कुछ पढ़ के बना चाही थी। अम्मा का ई फैसला सही रहा कि रोज रोज साथे रह के कचकच से अच्छा है कि अलग अलग रह के शांति से रहा। अरे हमार बिटिया, तू एका सब ना सोचा, तू स्कूल के बस्ता ले स्कूल जा। तोहार बाबू समझदार हैं, वह तोहरे अम्मा के हर बात समझत हैं, ये लिए तुहें ज्यादा सोचे के जरूरत ना ना। तोहार सिर्फ दुई काम है, खा, खेला, पढ़ा, और ऐसे ज्यादा कुछ ना, ठीक है ना? और जौने ताए हम अलग भए ही, हमार बिटिया उ बन के दिखावे, जौने सोच से हम अलग भए कि अपने बिटिया का पढ़ाई लिखाई दे, ठीक है ना? ठीक है अम्मा, हम पूरी कोशिश करबे कुछ बने के। जाइत है। ए जी, हमका चाहे आपन गहना गीठी बेचे के पड़ जाए, चाहे मजदूरी करे के पड़ जाए, लेकिन आज से सोच लेहे ही कि हम अब अपने बिटिया का कुछ न कुछ बनाइन के दम लेब। गांव घर के लड़के स्कूल चला गए, हमार नाती नातिन नाय गए। बड़का हमरे अलगाई गई, वहू आपन बिटिया पहुँचाई के लौट आई। हमरे जानो अब जंजीरी नाय खुली, दलानी में सोई रहन बहरे। आ हुईं से उठेन, गएन सरिया म गोबर ओबर काढ़े लागेन, फिर बगिया घूमे चली गएन। अब घूम टहर के आए, देखत हई माई लोग अब 8 बजत है, दरवाजा ही न खोली। अलगाइन के जल्दी परी रही इनका। ललका, ए ललका, ए घुंघटा हो, दखिनहा। यह फायदा कमान यहाँ अलग होए के। बड़का हमरे रही, अपने बिटिया खातिर सबेरन सब्जी परेठा बनावे, दूध गरम करे, चाह पानी बनावे, एक घूंट चाह हमहू का मिल जात रही, एक टूका पराठा खाए के हमहू पानी पी लेत रहने। लेकिन अब इन्हन के राजे कोर्रा काटे के है, झुर्रे रहे के है, ना इन्हन खुद जल्दी बनवे खाए, ना दूसरे खाए दिए, है नहीं तो। अब बिटिया के देखी देखा लड़के स्कूल चले जात रहे, अब देर होती है, अब का जइहें, 8 बजत है। ए दखिनहा, सोए के उठ ना पाएन, आँख नाय खुली। रात का बहुत देर तक मोबाइल चलाए रहन। कइयो रोज से लड़के स्कूल ना जात हैं। जब बड़की जिज्जी उठत रही खटर पटर करे, तो हमहू उठ जात रहे लड़कन के पठावे का। अब जब से बड़की जिज्जी अलगाई गई, तब से घर का बड़ी हालत खराब है, का बताई। कहो, ई बतावा, एक बात पूछी तोहरे सबसे, कई रोज होइ गया लड़का स्कूल पठाए? हमें तो लागत जब से बड़का अलग भई तब से नाय गई हैं। बड़ा खराब लागत रहा बड़का का तोहरे सबसे मिले में। तनी के ऊंच नीच होइ जात रहा, बहुत करकराती रहू। ऐसन पढ़ावत जाबू लड़कन से? वह दूनो परानी खेती बाड़ी लइके घर दुआर चमकावे में जुटा हा। और देख लियो, तोसे नीक लड़का पढ़ाए लइहें और तोहरे सबसे नीक घर दुआर बनाए लइहें। उनके लगन ही तोहरे सबके जस नाई है। इतनी टेम होइ गया, वही तोहार सबके आँखिन न खुली। खुल गए आँख घुंघटा हो, तोहरे सब पागल ही होइ गया है। लड़कवन का पढ़ौबू लिखौबू ना, पेपर का समय चलत है, पढ़िए ना तो पास कैसे होइए लड़कवे? अरे मोर अम्मा, काव कही, अखिए नाई खुली। कइयो रोज से लड़के हमरे गए नाई। आज तो कल्लुआ के हमरे पेपर रहा, हमें तो लागत पेपरो न छूट गया हुआ तो। अम्मा हो, हमार आज पेपरवा छोड़वाए दियो, कब से जगावत हई, उठियो नाई। अरे मोर बेटवा, अखिया नाई खुली, रतिया का ज्यादा देर इंस्टा पर रील देख ले रहने। चला कौनो बात ही नाई ना, हम तोहरे महट्टर साहब से वही बात करी थी। वाह देखा, बड़की अम्मा लई गई, आरती का पहुँचाए आई स्कूले, और पास हो जाए, हम फेल हो जाबे। हाँ बेटवा, बड़की अम्मा रही तो स्कूल के छुट्टी नाई हुआती रही, वह जाग जात रही सवेरवा। हमार दू जन के अखिए नाई खुलत, मोबाइल चलाई थी। ला बात करी मास्टर साहब से। हेलो। हाँ जी, हेलो, कौन बोल रही हैं? अरे हम कल्लुआ के अम्मा बोलत ही मास्टर साहब। आज कल्लुआ को आपने स्कूल नहीं भेजा, हमने एब्सेंट लगा दिया है। अब आपका लड़का फेल होएगा और इसके अलावा हमारे पास कोई चारा नहीं है। नहीं, नहीं, ऐसा नहीं हो सकता। अब आप मेडिकल बनवा के लगाइएगा और इस बार हम नहीं बैठा सकते पेपर में। आज तीसरा पेपर है, सारे पेपर छोड़ रहा है, हम कहाँ से वो करेंगे? हम नहीं पास कर पाएंगे। अब अगले साल पढ़ाना अपने बच्चे को फिर से। ये तो मास्टरऊ काट देहे फोनवे अम्मा, का बताई, अब तो लड़कवन का फेल कइ देइहैं। अब लड़के फेल होए या पास होए, सुख के नींद सोवत त वहा दूनो जनी सोवा, हम कुछ ना कह सकित। हम फेल होइ जाब तो पढ़बो ना करब, चल के कैसे मम्मी बात करा, गुरुजी के गोड़े वोड़े गिर के कैसे बात करा, हम ना जानित। हम फेल होइ जाब अम्मा, तब अगली क्लास में वही लड़कन साथे ना पढ़बे फिर से। हाँ, हाँ तो जाए अपने महतारी से कह दे गोड़े ओड़े गिरे, कौनो मेर करे। चला बेटवा, चला तही हम, चला स्कूले का। परिवारवा खराब बड़ा लागत है, लेकिन कुछ फायदा रहत है परिवार में रहे के नाते। अब लेत यहाँ लोझा दूनो जनी, सब नसकाने नसकान होत है, वो के सब काम चलत है, जो के जर के अलग कराई ही। 15 साल बाद। का हे बिट्टी के पापा? अरे आज बिट्टी आई ना है, बहुत देर होइ गया, का बात यह है? बहुत देर से इंतजार करत है, काली से अबे आई ना है। हमार जीव ना लागत है, बिटिया बेटारो वहीं घर से बहरे यहाँ संझा हुआ जात ही। तू अला नाहक चिंता करत हू। हाँ, नहीं तो आवत होइहैं, कौनो सखियर सहेलर मिल गए होए, बतलाए लाग होइहैं, कहत रही जज के पेपर दिए ही, पेपरवा के हो सकत रिजल्ट उजल्ट आए हो, वही पर लागी होए। काले कहत रही पापा हमार रिजल्ट आवे लायक है। तोहे तो हमार हर बतिये अला नाहक लागत है। अरे हमार जियरा कचवाटत है, हमार बच्ची हम्मे याद करत ही, पता ना कौनो खुशी में है कि कौनो संकट में है। अतना मुश्किल से उनका पाल पोस के बढ़ाएन, बूढ़ा अलग कइ दी, आगे बढ़ गई, अब पढ़ लिख ली, तो अब हमार जीव न लाग रहे, हमरे उनके अलावा केहू बा? बतिया तो तू सही कहत हया, लेकिन का बताई, उनका पढ़ावे मा हमार करिहाव टेंड़ी होई गए। अतना महंगाई है पढ़ावे मा कि पूछा ना। लेकिन यह है कि बच्ची के सहारे घर दुआर बनाए लेहन सब कुछ, जहाँ 10 पैसा का महंग रहेन, हुआँ आज सबके मुँहे पर थप्पड़ मारे लायक होई गए। अम्मा, अरे हमार बिट्टी आ गई, लेकिन ई का पहिर के आए हैं? अम्मा, हम ना जज वाला पेपर पास कइ लेहन, अब हम जज बन गएन। हाँ, नहीं तो। हे भगवान, तू हमार सपना पूरा कइ दे, हमार बिट्टी का जज बनाए दे। हम आज बहुत खुश हई। चला बिट्टी मंदिर चली, एक घर में लड्डू धरा है, लावा सबका बाँटि देई। आज हमार दिन लौट आवा, हमार बिटिया नाम रोशन कइ दीस। जौन हम फैसला केहन कि हम अलगे रहि के अपने बिट्टी का पढ़उबे, अफसर बनइबे, आज हमार बिटिया बनि गई। हमार छाती चौड़ी होइगा, तोहार सिर ऊंचा होइगा। आज हमार मेहनत रंग लाई। हम अपने बिटिया पर बहुत गर्व महसूस करत हई। हमार बिट्टी हमरे मेहनत के परिणाम लाई दिही। एतना बढ़िया रिजल्ट देइहैं, हम सोचेउ ना रहेने। तनी अम्मा हरे का बोलाए के लड्डू खवाए द्या। जे कहत रही तोहार बिट्टी कुछ न कह पइहैं, अलग होइके कुछ ना कह पाया, तो यह देखाए दी उनका कि घरो दुआर बनाए लेहन, बिटियो पढ़ाए लेहन, और सथवा रही तो शायद ना कुछ करे पाइत, काहे से साथे ऊ विकास करत है जेकरे परिवार में एकता होत, हमरे परिवार में कचर रहा। ए अम्मा, बूढ़ा, ए ललका, ए दखिनहा, जल्दी आवा। अम्मा, आवा दुलहिन। ए अम्मा, पाए लागी, आज तोहार नतिनिया जज बन गया, जज, फैसला सुनावे वाली। अरे जवन ऊ अदालत में फैसला सुनावत ही, ऊ वाली जज बनी है। हाँ अम्मा, हाँ, पाए लागी, वह बन गई है, सरकारी जज बन गई। अब इनका कार वार और गार्ड वार्ड सब मिल गई है। आज हमें गर्व महसूस होत है अपने बेटवा पतोहू पर, केतनी मेहनत कइके हमार बेटवा पतोह हमरे नातिन का यह काबिल बनाए और अपने नातिन पर। अरे वाह, हमार बिटिया बन गए। अब हम चलते ही सब सहेलिन के फोन कइके बताउब कि हमार बिटिया जज बन गए। दखिनहा काहे ना आई? उन्हों बोलावा, लड्डुआ ले आवा हो बिट्टी के पापा घरम से। अरे उ कल्लुआ फेल होइ गया है ना 10वीं में छठई बार, तो यही बिना रोआवा थी। सलोनियो फेल होइ गया, कल्लुआ हमरो भी लड़कवे फेल होइ गया। अरे अब का कही, बुरे काम के बुरा नतीजा। ये सब तोहरे जलन मा दुलहिन, तोहका अलग कराए दी तोहरे बिटिया के जलन मा। आज देखा तोहार बिटिया अमीरी गरीबी में पढ़ के जज बन गए। आ ये सब अपने लड़कन का तनी छूट दी, अपना तरह सोई कि इनके लड़के 10वीं पास होए तरसत हैं। कलुआ छह बार फेल भा, सलोनिया तीसरी बार फेल हुआ थी, बसंतियो फेल ही, भिनगवो फेल है, कुल फेल ही हुआ था, कोई पास नहीं हुआ था, गिरा था झम झम। चार चार ठू ट्यूशन, और तोहार बिटिया पढ़बो भय साथे ट्यूशनो पढ़ाई, तुहू दूनो परानी फैक्ट्री में काम कई कई के घर दुआर सब ठीक किया, बिटिया पढ़ाया। तो यह कहा गा है मेहनत करे वाले का झोपड़ी में रहि के मेहनत कई के पास हो जात हैं, और सुविधा वाले महलों में रहत हैं तो बेकार हो जात है। हाँ अम्मा, बतिया तो तोहार सही है। ले बिट्टी का अम्मा, दे दे लड्डू अम्मा का। ले अम्मा लड्डू ले जा, घरे लड़कन का बाँट दियो, सबका खवाए दियो। चाची, हमें दूधे खातिर बचपन में सब बहुत झगड़ा करत रही ना। हमहू सोचे ही अब हम जज बन गए ही तो दूधे के प्लांट लगवाउब, दूध के फैक्ट्री खोलब और अपने अम्मा के नाम से खोलब ओका, बड़की जिज्जी दूध प्लांट। अब काहे शर्मिंदा करत यहा बिटिया, जवन रहा तवन रहा, अब ऐसा कुछ नाई ना, चलत ही। सुना भैया बहिनी लोग, हम ई नाय कहित कि साझे मिले में रह के लड़का का काबिल ना बनावा जा सकत, लेकिन जौने परिवार में कलह होए, हुआँ कोई सफल ना बन सकत। हम कलह देख के अपन बिटिया लइके अलग भएन। आज मेहनत मजदूरी कइके अपने बच्ची का जज बनाएन। आपका हमार वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट करिए।